लागता। अरे सारे, कवन गाना गावा आराम से। अरे सारे, गिराए जिन रे। अरे सारे, अरे राम रे, अरे राम रे। ओ दास सरवा रे। चलो, बड़ी बवाल हुई है यार। अच्छा, गौना खो अथवा बगलिया वाला पगलेटवा का? हाँ, हाँ, कौनो गाँव। बहुत पागल बा है। अरे मार हो जाते, बोला बाबू गांड तोड़ देते न मेरे। तो सब कुछ कम पागल नहीं लागत है, तो सब ज्यादा ही पागल लागत है। कैसे मुर्गियन की नाईं ऐंठत रे तैं? ये हमके कुछ ठीक नहीं लागता। अरे सार का ढक भैया लम्बा हो जाए, ऐसे हमार सार जिंदगी ऊपर पड़ जाए, गंगा नहाई हम। अरे बाप रे। बड़ा दोपहर होइ गयो भाई साहब। का बे, ते काहे बहरवा ना निकलत है? सारे चलइ के बा है केहू दुआरे, आदमी के समय दे दिया है, सार पता नहीं बिटिहनी नहीं का सोचत है। का नहीं सारी का मेहरारू के ना वही कमरा में करता। अरे चुन्नीवा, ए चुन्नीवा, अरे सारे निकलबे, घोड़ा सार पता नहीं का कइ रहा है घरे में। अरे ससुर चलबा देखवारी दूसरे के, सारा समय दे दिए तो हियाँ का मेहरारू ना सजत। हाँ, तो बाबू, हमसे ज्यादा तू ही तो तैयार होइ गया, हमें लगा तोहरे देखवारी होत बा। देखब हमहू कौनो टाका भिड़ा ले। बुढ़ा गया है, लाज शरम बा नहीं, बेटवा के शादी करे बले अपने शादी कैले। चला सब कुछ छोड़ा और चुप मार के निकाला साइकिल और चला चली, समझा कि नहीं? हमके लागत बाटे कि हमसे ज्यादा तुहिन पेंट सेंट सब मार ले है। चला ठीक बा, आवा चला, चला। हमरे ई ना समझ में, तू आपन देखा जाता कि हमार देखा जाता? अरे सारे तो चलबे कि नहीं, तो शादी करबे कि नहीं, तो ई करो, बताओ। करो, जल्दी से चलो। चल तो मार के बकैती ढेर भरे पचार पचार। बाबू केथा चलबा, जोन अपचिया निकाल ली का? ससुर, कौन अपचिया? गाड़ी में बाहर पैसा तेल भरावे बरे। पैसा नहीं बाटे, इतना बड़ा हम बच्चे अमीर मनई है, तब बहुत अमीर रहा कि चुप मार के साइकिल ला और चुप मार के एकर चलावा और यही चलक बाहर। साइकिल से चलबे तू? और कथा चलबा, एरोप्लेन से चलबा? कहा थे बाबू, हम सऊदिया कमात है, जौन पैसवा लेके आए रहे, तोहे दे रहे, गाड़ी मोटर बा, एके तू चूल के भट्टी में डलबा, मर जाबे एक दिन, परलोक चला जाबे निपुर के। ससुर, जब हम मर गया, तो जा, चाहे तू लुटा दिया, चाहे तू फेंक दिया, लेकिन चला चुप मार साइकिल से और चुप मार चला पहले। ला साइकिल निकाला, चला। इतना पैसा कमाई, कमाई दिया, आज एक दिन गाड़ी से तो चले बरे, गाड़ी से। ससुर, नाइट अपने सक जवानी में हम कई कई कोस जाए, जाए ससुर, अरे चला आई है, ते वहीं जवान है ससुर, चलाए उलाए नहीं पावत है साइकिल। कहा थे बाबू, देखा तार फाट न जाए, आराम से बैठे। फाटे, फाटे सारे। जवन मजा एहमा बा नहीं बेटवा, वो कहूनो नाही बा। अच्छा, तेज तेज बढ़िया चलाए। अरे सारे, गड्ढा मत कुदाओ, हमरे गाड़ी में कागज ने सारे, कैसे तै चलावत है बे, कैसे? अरे सरऊ, तोहका त अपाची चाहत रहा, साइकिल नहीं चलवात बा। अरे इतना कमावा धमावा, का बताई? अब सारे हियाँ कहाँ रुकत है तैं? अरे बाबू, मंदिर भोले बाबा के, चला मांग ओंग ले, कम से कम से बढ़िया आइटम साइटम मिले, जगह जमीन मिले। आवा, आवा, आवा। अरे सरऊ, नाही तो पहिले दुआरे नाही पहुँचे ही, जा कई का आवा दर्शन की। यार, मेहरारू चक्कर में बहुत बड़ा था बन गयो बाबा। अच्छे मना चुना लिए, रच्चे उज्जर चमड़ा वाली मिले पटोहू हमका। हम बताई का मांगा हा? हाँ। बाबू हमार तेल लगाई चला जाई और बाकी हम आराम से रही। चला ससुर, चला तेल लगवाई थी तोहका। अच्छा धीरे धीरे चले। कहा रे बाबू अपाची लेके आवे, अपन नहीं सुने थी। अरे दिनवा घुसुर के जवानिया रे रानिया जान गइलू ना। का सारे, काहे रोक दिए तैं? तोहार गाना सुनो सुनो हमार सब फाड़ गया बाटे गान। अरे नहीं। गाना बंद करबे, साइकिल चलाओ बंद कर दी हम। तो कौन गाना गाइबे हम? बताओ। चल मार के बैठ, चल, तै आ, तोरे जो ना तै गाओ। का बताई, तोहार गाना सुनो हम कपार पक गए बाटे। चला अब हम गाओ तो तू सुनो। तू लोग नई नई उम्र के लौंडिया है, तोहका लोग के दूसरा गाना चाहे। गाना जोन गावा है, करेजा में गदगदा हाँ, जाए। हाँ, चला, चला, करेजा तोहार नहीं, गान गदगदाई जाए। साइकिल एकदम बढ़िया चला, 120 रुपया डाल के चाहे, अगर एक टीली टूटी तो हाँ गांड तोड़ डाल, समझ लिहे। अरे बाबू, सही चला। आगे देख सारे, आगे देख, गड्ढा बा है। बिन मेहरी के जीवन भंगार लगता। अरे सारे, कवन गाना गावा आराम से। अरे सारे, गिराए दिन रे। अरे सारे, अरे राम रे, अरे राम रे। छोड़ दा सरवा रे। अरे माँ, राम राम। अरे ससुर, कहाँ रहे, धीरे धीरे चल रे। आ फोन ले, ले, और गाना सुने, गनवा हुआ। अरे सरवा रे, अरे राम रे, सर से उठाउबा नाहीं हमका? बाबू, फूटा तो नहीं? अरे सारे, पहले उठाओ हमका। अरे राम। हमके आमलेट खाई मन कर, हमका फूट गया का? मारो ससुर, जौन चबड़ा के कान झनझनाइ गया सारे, कहे तोका आराम से चल सारे, बुढ़ापा आदमी के समझन नाहीं मजबूरी। अरे राम सार दाब दिहिस रे। अरे। अरे बाबू, हुआँ कहाँ जाता, हुआँ कहाँ जाता? उहाँ मेहरारू बैठी है। अब भाई, जेकरे गाँव में आए हैं ना, पक्का अगर मार देता, गड़ियरा टूट जाए। अरे सारे, पेशाब बड़ी तेज लगी रही रे। चल, चल, देखी आगे कहूँ। तोहरे लाज शरम बा नहीं? ससुर नाहीं, कहा रे ससुर, धीरे धीरे चलावा, धीरे धीरे चल, लागत ऐसे। चल सारे, आगे कहूँ देखा जाए, पेशाब उशाब करा जाए। केहू घरे में घुस जाबा, केहू खेते में घुस जाबा। सारे नाहीं ते। तो बहन बिटिया चिन्हावो नाहीं करते। तोहका यही गाना जरूरी रहा गावे के? अरे राम, अब कैसे बैठी रे हम? टांग ऊपर करो, लिया घर से। अरे बाप रे। कहा थे बाबू, सड़क वड़क देखे कि नहीं, कहाँ रोड जात है? चला ससुर, पहुँच गया है, गाँव में पहुँच गए, चला। अब आराम से चलाया अब केरी। आराम आराम से सारे, काहे भागा जा रहे थे? दिन भर मुँह लगाई लगाई से सूंघत रहे ना तू। ये रोड जाए ना बाबू। रुक रुक, पूछ ले, पूछ ले भैया। पूछे बाबू, तुम पूछे। का भैया? हमके जग्गे खिया जाए के रहा, कौन रास्ता है? मार भाग गया, कोनो घर है का? या देखा, ज्यादा टर्रा मन रापटा मारे। अरे सारे चुप रहा, दूसरे गाँव में आए ससुर, अब वहीं जाए, चार लौदा आई, गांड तोड़ दही। गावत बुलाओ भाई, भाई, बता। भैया, भैया साहब, तोसी गलती हो गई। अरे, रास्ता ही पूछा था ना। सब, अरे, तू बिचौम काहे यही सार पिल्ली बना है। गाँव भुट्टी डाल दे। भैया, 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 गलती हो गई, ई लौदा है, तू भैया चला जा, हम लोग जा, चला जा, बाबू देखा, मूड मत खराब कर भाई, लगो तोहिन के मारे भाई। अरे नाहीं त काहे ना मार। अरे माँ भाई, समझे भाई, नहीं। भैया तोसी, मोर भैया तोसी हाथ जोड़त है, का तो हाथ गोड़े गिर ले साहब। तो चला। तुरंत गिर, जल्दी गिर। चला भैया, गिर ले, चल। चल सारे जल्दी दूसरे गाँव में वहीं कहूँ चार ठे लवंडा लिया, कहीं जाते लौडी देखे लगाए, कहीं गाँव तोड़ नहीं, बड़ी बेइज्जती हो। आराम से चल सारे, काहे भगा जाते? अबे, लेकिन रस्तवा ना जानी बे हम। अरे, रचे, रचे, रुक, रचे, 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 निपट ले हम। का निपट लेबा? जाए, निपट ले, रचे। बाबू, हम चला जाबे। हम चला जाबे, आगे चला जा, हमके अच्छा, अच्छा पकवानो मिले। जा ससुर, चला जा, जा। जा बाबू। अरे, चला जा तो फिर रह जा वहीं ठेंगे से। गएन। मगर यार, इतना गजब अगर मतलब शादी होइ जाए हमार, बड़ी मजा करब। मगर एक दिमाग में आवत, छेना लइ चली कि रसगुल्ला लइ चली कि डोसा लइ चली कि बर्गर, पिज्जा उज्जा लइ चली, समझ में ना आवत बा। का लइ चली? का सोचा? छेना लइ चला। बाबू, हाँ। सोचा थे 3 किलो छेना लइ ली। का हो छेना? हाँ? का हो छेना? अरे छेना लइ चलब, जब चलब ससुरारी छेना लइ चलब, कम से कम से तबही मनई जानी कि हाँ, अच्छा रिश्तेदार हैं। सासु ना, घरवा दुअरवा भैंसिया लेके चला दई जा। पता नाई, अबे चले नाई, लड़की देखे नाई, लड़की कैसे बा, गोर बा, करियर बा, डायल बा, सही बा, हाथ गोड़ बा कि नाई बा। आई छेना लइ चला बाबू, छेना लइ चला। मगर बाबू, अगर एक्कै छेना खियाई देबे ना, तो एकदम चल मार के पहले साइकिल लइ चल तो पहले, चल, चल। ऐसन बाबू केहू के न दे भगवान, मगर बाबू छेना जरूर लहे। ना लइ चली। पता नहीं कहाँ अतरे कोलिये में लियाए चलत है, हमें लागत कतौ नुपुर न पार न जाए हम सबे। कहाँ देखवारी करत है? नहीं रे, पहिले सब ऐसन रहत रहन, सब ऐसन रास्ता रहा, ना आए हूँ अब एरोप्लेन वाला पक्षी बन गए रहे। जरा पीछे से लगा। ठेला ससुर हम ना ठेल पाऊ, हमारे पास दम उम नहीं बा। कन्नी कौने जगह लिया चलत है? साइकिल एक चलाए नहीं पाए। लकीवा, हाँ। अबे सारे उन्होंने ना आवे वाला रहन, देखवा, देखे भी ना वही तो। बिट्टी के। औते नहीं हैं सारन। बहुत लागत है, दूर के हन लागत है उन्हें। वही तो मौक पता बा। इतना देरिया के बैठे बैठे ही इंतजार होता है, उन्हें आयन नहीं, का करा जाए? लगत है रास्ते में भटक। समझे, जा व्यवस्था करे जा ना। अब यहीं तब व्यवस्था करब। इहो बतिया सही कहते, अइहीं तब जाया। हाँ। हाँ ना, अब ऐसे लियो माची ओछी ही बिन की बेकार हो जाए ना। हाँ, बेकार हो जाए। आवे दो होने के सारे के। कब के चलान, सुबेरे चलान, यहाँ देखा त कई बज गए? 4 बज गए अब सरवा। हाँ, अब बिट्टी अबे तक गई बा स्कूल, अउबो नाहीं भई। चला, लागत है बिना देखे जइहीं। कौन सा भड़ुआ होइ गए एकदम। भड़ुआ होइ गए? हाँ। हमहू को लागत है वैसे। बैठा बा, यहीं तो देखा जाए। हाँ? अरे ससुर, आराम से चला, नाही गाँव में दुल्हन लग तुरंत ही आवे बा हमका लोग। अबे कितना दूर बा बाबू? वो यही घरवा है का? वहाँ बैठा हुआ में लागत बा। सही कहा थे, लागत है। आराम से चला, आराम से। अरे सारे, हुआँ कहाँ खड़ी कर साइकिल, इधर खड़ी कर। अरे कौनो चोराए ले जाई, सामने से दिखात रहे। अरे ससुर, दूसरे गाँव में है, का पता कैसन हियाँ का आदमी है, कब नाहीं कब हो जाए। जा यहाँ खड़ी कर साइकिल। खड़ी कर, का का देखत है अब? ई खड़ी कर देते हैं। खड़ी कर दी, कपार खड़ी कर। अरे, तोहन सब का मतलब आई है देखे वाले? राम राम। अरे, तो बेटा, उनका था बा का? कहाँ का अरे होई? नाही त पैर छुए चाहे न तोहका। त हम का करबे भैया, आजकल के लवंडी है ने, ई सब चला, ठीक बा। सब भूल गया। आओ, बैठो, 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 बैठो। बैठ, बैठ जा, बैठ जा। अरे। वोट के सपोर्ट खातिर मारी हो। पानी उरी बाबू मंगावा। अरे बउआ जे पानी ले जा, बहू उठा, पानी लेके आवा। पानी? सुनत है? कहा थे बाबू, देखे है, देखे है, रास्ता में कहीं कोनी कोलिया मुलिया दे कि पगलेट मिल गए। हाँ, हाँ। तेरा बड़ी बवाल हुई है यार। अच्छा, गौना खो अथवा बगलिया वाला पगलेटवा का? हाँ, हाँ, कौनो गाँव। बहुत पागल बा है। अरे मार हो जाते, बोला बाबू गांड तोड़ देते न मेरे। तो वो सब कुछ कम पागल नहीं लागत है, तो वो सब ज्यादा ही पागल लगत है। अरे यार, कैसे है यार, ये रिश्ता कैसे चली बे? रिश्ता तुहिन देखा था कि हम देखा था? कुछ ना भैया, उ रहा रखे। और सब बढ़िया से आया ना सब बढ़िया में एकदम पहुँच आए। चला बैठे, आपो बैठे। हाँ, बैठत है। हाँ, पानी वानी मंगवावा। अरे, एकरा ही पियासा होइ गया है, हुआँ डर से लंदन से चलावत, चुप मार के बैठा रहा, समझा नहीं? नहीं यार, पियावत हम पनिया। बड़ सयान आदमी है, बीच में टिपी, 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 टिपी घुसा पड़ा है, देखत है। आवत हन, पनिया लइके आवत हन, जाए दे जिन बिगड़े, लइके आवत हन। अरे सार बहुत लटखोर बाटे ई, हर जगह बड़ा सयान के कुछ समझबइ नाहीं करत ही। देखा बाबू, ज्यादा बोला मत, नहीं चाप दे तो बुटुर जाबे। अरे ससुर, आपन घर ना, ये कम से कम इज्जतिया गनिया ढाके रहो। अरे नाहीं, पता नहीं का। कई साल के भाई, बड़ा मतलब उठा देखाता है। अबे सार अंडर एज बा, आधार कार्ड एकर कम रहा, डेट ऑफ बर्थ। अच्छा, मतलब 21-22 साल के होए। ओकर करेक्शन कराए के बढ़वाए दिया। हाँ, हाँ। चिल्लात रहा, "बाबू हमार बियाह कराइ दे, बाबू हमार बियाह कराइ दे।" अरे चला, हमहू मतलब हम सब एक ही समौरी के होत हई। हाँ, हाँ। बस हमरे बाबू गहन बम्बई कमाए। अच्छा, अच्छा। घरवा हमही नहीं। घरवा तू ही ना। हम और दुई जने, हम दुई जने हई। बारी ओरी खेत ओत बा कि नहीं तोहरे? खेत ओत तेतना बा, ई जो तेलौना देखत ना है पूरा? हाँ, हाँ। ई कुल हमरे ही है, हुआं से हुआं तक के। तब हमारे सब चीज होबे करे, हमके तो यही लागत बा। चुप मार के ससुर बैठा रहा, बात हम सयान आदमी करत है, समझा कि नहीं? ई कैसे मुर्गियन की नहीं ऐठत है रे तई? ई हमके कुछ ठीक नहीं लागता। अरे सार का ढक भैया लम्बा हो जाए, ऐसे हमार सार जिंदगी ऊपर पड़ जाए, गंगा नहाए ना। अरे जब पसंद आए तबही करब कि ऐसे वैसे कही देब, देखत है? ये ऐठत बैठ, हमहू सब तो लड़का आई। ऐठत बैठत ना, ये जोन जोन हमरे चीज बा तोहरे न होई। चुप रहा भैया, त भैया पानी सानी मंगाओ, पिया जाए। अब गोवा बा तब आए तबही त। अरे भैया, हाँ। जन से हत्थी मारे ना, हाँ। सरो चैनिये टूट गयो। हाँ। मतलब बम्बो के चैनिये टूटी है? हाँ। अरे। जाए गढ़ौना लेते आई क्या? अरे बताओ जी, अगर जाए बना तो चुप्पे से चला दे, चला। ससुर, यही बरे हम ठीक करे जोन छेना मशीना ना लिया है। रुक जा, वहाँ जाए। छेना उना लियाए हो ससुर, डांर चला जात है, ला गाही पानी पियावत है। का कहत भैया, छेना उना? कुछ ना भैया, वो कुछ छेना वाला दुकनिया बंद रहन ना। अच्छा, मतलब छेना लिया बे रहा का? हम लोग सोचे चलत है, रखे नहीं कि ससुरैया, रखे छेना लाई ले। नहीं, नहीं, सही करे। कहाँ बा छेनवा? अरे दुकनिया बंद करे रहा सरवा, कहाँ है? और वहीं बरे बंद रहे, वहीं बरे हम लोग लेबे न भाई। या एक चीज और है, बम्बो खथवा टूट गया हो। चला ठीक बा, कौनो हमरे लोग पियास उआस नाहीं लगी बाटे। और बतावा का और सब बढ़िया बा है। हाँ। बाबू मगर हमार गांड जरत बाटे, पियास लगा, तोहरे पियास ही नाहीं लगा बा। सारे नाहीं, सारे कन्नी कितना गु होए, भाई हुई नादाय होए, सुगर गांड रगड़े होए, जाबा वहाँ पीबे पानी। ससुर नाहीं तो आई छोड़ बा, ये खिचड़ी करबे। देखा, गरजरा के दइया मत बोला कर। यही तो कुछ मंगावा, चाउमीन, चाउमीन, मैगी, सैगी बनावा। नहीं बाबा जी, घंटा खाई ले। और चुप्पे बैठा रहा आराम से, बात हमार उनका कराई दे। जाई देखे, घर मा हम दुनो मिला देखे आई का? पता। चल, जाते देख के आओ हम सब। ठीक बा, ठीक भैया, देख के आओ, चल लेट होत बा, हम लोग के जाए। बाबू, अब तमा बियाह तय होइ जाए, बड़ा मजा आ जाए। जवन रपटा मारब, कनबोजा झील होइ जाए ससुर। ससुर, अगर ऐसे रहबा नहीं, तब वहीं भड़क जाई, न रहे बांस, न बजे बांसुरी। अच्छा, अच्छा, बतावा, तब का गौने वाले कहत रहन कि ते अपने बाबू के बराती में गए रहे? बराती में गए रहे। हाँ, तू पैदा होइ गया रहा, आज खेलत रहे। बियाह तो होइन जाए हमार बाबू। सब कुछ बैठा। कैसे साइकिलिया गिर गई बे? ये भूकंप का, ये भूकंप। भूकंप का नाहीं ससुर, तू बढ़िया से खड़ी ना करे होबा। अगर कुछ टूटी हो, तो हम तोहार ससुर गाड़ी के नस तोड़ डाल। जा, अरे। तुम्हार साइकिल खड़ी कर हमार, जा। अरे, उठ जा। सोना नाहीं होइ गई बा, साइकिल है भाई। हमरे सब किहाँ देखा था, वहाँ कहती जाई देखे, बोलेरो खड़ी है। बताओ। अरे भैया, साइकिलिया हमार सोना ही है। हाँ, जौन हमरे बिट्टी बा है ना, उ गई रहे पेपर दे। हाँ। तो आज का कहतीन पेपर दे, संझा होइ जाए। अच्छा। तो बुआ के यहाँ रुक गई बा। हाँ, हाँ। हाँ, तो आज ना आए, काल आए। ला बाबू। ले ससुर, उ चलान रहा, क्रीम पाउडर खूब लगाई जात रहा हुआँ। तो जा सारे, पहले साइकिल खड़ी कर, जा। जा खड़ी कर काऊ। बाबू, तो जाए लगे ना, हाँ। विदाई दे दे, रसगुल्ला खरीद ले, छिनवा। ठीक बा, ठीक बा। जो ना लिया। का कहत हन बाबू इन्हन, जाए लगा तो विदाई दे देबे और छेना मतलब खाई लेही और गाड़ी में डाल देही सब। हाँ, छेनवा लिया के गड़िया में डाल दिया। बड़ा चालू है इन्हन सारन त। हाँ। हमरे सबन के मारे बरे लगा रहथिन। और का करे तू का रे बाबू, छेना ले ले, छेना ले ले। तभी बताओ भैया, बिटिया कुछ पढ़े लिखे बा कि नाही? हाँ, पढ़े बा। एलएलबी, बीएलबी, बीएड से पढ़े बा। अबे यार, ई कौन डिग्री है बे? चौथा वाला डिग्री है, बासे कुटिया वाला, रहरी वाला और कुछ वाला होता है। बिटिया तोहार तो बहुत पढ़े बा हो। और का समझत है? कहाँ पढ़ाए रहा? का कहतीन, इलाहाबाद यूनिवर्सिटी देखा था? हाँ, हाँ। वही जगह, हाँ। तब भैया, तब का कहा थनी, लड़किया तो आइ ना पाए आज। नहीं। तब ई फैसला कहाँ तक किया जाए तब? फैसला यहीं तक रहे, तू सब जा, जा घरे। समझा? जब यहीं तब ओकरे बाद होए बियाह। हाँ। तब चला ठीक बा, लेकिन भैया एक चीज बा अनुरोध कि बोलाए दे, जवन होई बात क्लियर हो जाए हमार तोहार, तू अपने रस्ते होइ जा, हम अपने रस्ते होइ जाए। हाँ, ठीक ना है, ठीक। दोनों जने फंसा रहबे, असमंजस में रहबे तो बड़ी दिक्कत हो जाए, हाँ? हाँ, ना पसंद होई तो तू दूसर दुआर कचरा, हम दूसर दुआर। चला, होइ गवा अगुवाई। चला भैया। चला, चला। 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 चल, हाथ मिलाई ला। हाँ। तो हाँ बेटवा, बहुत ऐंचट बा है। अरे भैया, का करबा, उ सब सार लंदन के कजनी कौन पढ़ाई पढ़ के आए, हमारो पल्ले ना आए। शादी ओदी होए ना, बताई देत हई। अरे भैया, ठीक बा, अगर तोहका लड़का पसंद आए, हाँ करे, नाहीं तो जिन ना कह दिया। हाँ, तो चला, ठीक बा। हाँ, चला। हाँ। बाकी तो आए तो फोन करब लड़किया, हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। चला। चला।